भौजी आओ नहीं के। मरी जइबो रंडी, एक एक ही अन्ना गई, जब तू उन्हें इतना सिखाया भराया ही हो। इनके भौजी का आँख फूट है, किन कहि दिए कि जाओ अम्मा चरीवा काटे गई ही, उठाए लाओ। अरे मोर मैया, यही दिना का तीन कुल का पालन पोषण नहान नसिया काटन कहीं है। कइ लियो भौजी राज कइ लियो, जई दिना हन हम तई दिना कइ लियो। ना तो तुहू का पता चल जाई, गाड़ तोहरो कटि जाई, वही गिन्नी घिसत घिसत। अहि रे मोर मैया, हमरिया सोचे नाई वरात है दादा। वाह रे भैया, हम नाई जाने ना तू ई करम लायक हुअबो। का होई हुआ जीजी, ये अकेला अकेला बरबरात ही खड़ी ही हैं? कुछ नाई बहिनी, है तनी हमार चरीवा नाई उठत रहा, वह बोलत रहन, बरबरात रहन। अकेला नाई उठत बाटे, जंगरे पर हैया पर आग लागे, जरे जाए। अरे जीजी, तनी कम झूठ बोलो हमसे। तोहार चेहरा बतावत है कि तू झूठ बोलत ही। अब लियो बहिनी, अब ये अम्मा बहिनी झूठ का है हो? वाह लियाओ, हैया पर जाए, सही बोलो तो कहिया झूठ बोलत हो, झूठ बोलो तो कहिया हाँ हाँ जीजी बिल्कुल सही कहत हो। अरे ना जीजी, बात इतना जल्दी ना बदलो, कुछ तो हवा है तुम्हें। देखता भैया, देखता, आई गई पोल लिया ये। बता दी कहता, अपने घर के ये रिंचा भर बात नहीं बताओ कि नहीं, और हमारे घर टुन्न से हो जाई, तब पहुंच जाई हैं। अरे कुछ ना आए हो। अरे यहाँ कहत रहन कि जिंदगी कवन भरोसा, यही जिंदगी आमा खाए लियो, पी लियो, कई लियो, सोई लियो, ओढ़ लियो, बेढ़ लियो, कुली कई लियो। हाँ, हाँ, जिज्जी, वो तो हइये है। पतोहिया आई गे जिज्जी तोहार। गौवा भैया में तो हल्लवा है कि कहत रही अब की बियरी हम जाबे ना करब। इनके लड़का बढ़िया दारू वारू पियत हैं, तोहरे पुतहु कहिया कहत रहीन। अब लियो बहिनी, ये तुहसे क्या कहा है हो? अरे जिज्जी, अरे जिज्जी, इतना तेज गरमाओ ना, हम गौवा में सुने ना है। अब लियो बहिनी, अहिरिया मोर मैया, सब घर के बहिनी यही मेर बात उड़ावत है सभे। ई आदत बहिनी हमें बहुत बेजान लागत है। तनी नमवा बताई दियो हो क्या कहिनी, मरी जाके पंगरवा हम नुआ चिराई दी, हाँ, तेका पानी पिया के तब छुअरे अब हम। नदिया गाड़व नहीं कई। हुआ जिज्जी, अरे मुँह से निसे निकराई और दिया से पसराई। बताई देबे बहिनी, तू जाबो पूछ पुछौल करबो, तो हमारे जीव का आफत होई और हमारे झिनकन हमें खुद गाड़ी दे हैं, हाँ। लेकिन तो का करी हमार जिज्जी, हमारे तो पछताई नाई है। हमार जियारा नाई मानत है भैया, तू का बतिया बताई। हम खाना नाई हजम कई पाइत है, पनिया नाई पचत है हमारी। सोचे ना हम ना बताए जिज्जी का, लेकिन हमारी जिज्जी पूरी रतिया हम नाई सोए पायन है। हमारे जैसा ही खलमंडल मचा रहा है। तो क्या कहा है वो? वो जिज्जी, हमरे ऊपर कसम वसम धराया रहे कि केहू का बतायो ना, मगर हमारे जिज्जी तुमसे बताए हमारे चैन नहीं पड़त है। अरे वो नहीं कहत रही, इनका एक कान हुआ है, गबुआ धर के पतोहा, तोरे वही पतोहिया के नैहरवा बिटिया तो हुआ। वही बहिनी कहूँ सुन के आई ना हा। जिज्जी, ये अम्मा दूसरिया गलती ना आई है। जब तक तोहरे पतोहिया कहूँ कहीं सुना हुई, तब तक तो दूसर का हिम्मत ना आई है, कहाई कहीं हाँ। नाही बहिनी, हमार पतोहा कब हो यही में नाई कही सकत ही, ना हमार पोता यही मेरा, ना हमार पतोहा यही मेरी ही। अब पता ना जिज्जी, ई तो राज काज हुए, केहू केहू कहत है, केहू केहू कहत है, क्या करे के करे मुंह में हाथ लगइबो। आई छोड़ा जिज्जी। अब लियो बहिनी, अब बताओ बहिनी, ऐसा कैसे केहू का छोड़ दिया बयान? अरे उनका गबोधर के पतोह है कहीं, हाँ? अरे उनका गबोधर के पतोह है का तो हम नकुनन से ना चबोई भाई, हाँ, देखो, अब हमें पता चली गवा है। देखो आज हम कौन गत करब, उनके भतारी काटो रंडिया हो के, वो बड़की उनका चमहा के बिटिया हुए, और जान पर तो सबके दीदी दादा हुए ये, सभी के बारे में जानत ही ना। ए मारा फाटी जई हवा तुरंत भतारी काटो। हे जीजी देखो हमार नाव आव ना आवे हो, बताई दिया ना है, हाँ। ना तो हमसे बुरा केहू हुई ना। हे हैया पर आग लागे जा रही जाए, का बताई दी हम जान पाता तू एकदम से उ भई ही हो। अरे बहिनी ललका तहार नाव आई तब तू कहो। नहीं तो पूछिया कि क्या बताओ तो तू क्या का बताई दिया बो। अब तू हमरे ऊपर छोड़ दियो, अब हम इनके बताई वही लागे। ठीक है जीजी, हम जाइत बाटे। हम जानते हैं ना भौजी, तू कुल कला करत हो बहुआ। तू कुल माही आ गया भतारी काटे, माही नौआ बुअर दियो हमार। पर रह दे वैसे। आई हम नाश्ता लेके जाई हैं। हमरे कुल नाहीं खाई तो भौजिया पियला थी अपना गगरी के ऊपर गगरी ढरकावत ही। कहाँ हम असकटऊ तू कहिया पकड़ाई? अबही तक तू देखा नाहीं पड़ो खेता मइहाँ। अरे ना भूजो, ना भूजो, तू का भगवती खाए, ना भूजो तू हम्मै। तू का हैया पकड़ाई? मेहरारू पाया मरा जात है इनका हैया पकड़ाई। अन्य से काम ना लागे इन्हें। जवन दुई ठो बांधिया वका खोल खिया दे दिया तू का भगवती खाए। हमरे बल पर बांधिया हो। दादा, हियाँ सब कई लड़के, एगो नहु लड़के हुए, केउ चंद्रमा पर जात हैं, केउ सूर पर जात हैं। इन्हें भगवती खाए, ये अपने खेतवा तक नहीं मरी पौते चला जाए, नास कटाऊ नहीं कए। अरे का हैया पकड़े घरइन में खाए के, घरइन में हद्दई खाए। अब बनवाई दीनी अट्ठू मुड़वे पइहाँ, वहीं जाते हगी आवत हैं। खेतवा में हगहू नहीं जाए खाए कि खेतवा में हगहू जाए खाए, नास कटाऊ पइहाँ। दलिद्दरउ, तू सूर्य चंद्रमा पे काव जाबो? अरे मेहररुआ छुट्टी पाओ तब ना। अरे भरत होई कनवा बैठा, ये भतारी काटी, अरे उनका फलाने का ढेरिया आई, जब से तू मारू हमार नौआ बुअरी दिहियो। दादा, या के बियाह कई के हम पछताई त नास काटिया कई। ई दादा खेते में चरी लावे तक नाई जाते कि चला जाए। भौजी नहीं कहीं नौ नहीं कहीं पोती रंडी आओ कि चला जाए। जवन सामान जहाँ रख दिया वहीं पड़ा रहत है। इनके नहीं तो इन्हें उगत है कि घर के पूत पतुआ हुए तो उठाई कहीं अंते रख दिए। का हो जीजी, तारी आज मूड हमें कुछ गरम लागत है। ओ बहिनी, जब पूत पतुआ कौनो काबिल नाई रहता, कौनो करथ लायक नाई रहती है, तो सबके मूड हरदम गरम रही। कहो बहिनी, तुहे खवाई, तुहे पहिनाई, तुहे ओढ़ाई, कौनो चीज तुहे हम तकलीफ दुख ना दियाई है, और तू जाओ, तू गाँव जवान में तू हमार बुराई कई के आओ, केहले बैठत है, हाँ बहिनी, तू ही बतायो। का भवा हो जीजी? बहिनी, अरे जब हमारा नास कटो गाड़ा दिनऊ है, उन्हीं मुड़वा चढ़ाए न भताई काटो रंडिया कहीं हाँ। गइनी अपने नैहरिया, आइनी गाथा गाय के कि उनके घरिया हम ना जाबै, उनके लड़का दारू पिए, शराब पिए। कहा बहिनी, दारू शराब कब हमरे लड़का का पियत देखियो तू? राम कहो जीजी, अहि रे मोर मैया गोबरिया, कभौ जिंदगी मइहाँ या कबीरा तमाकू तक नाई खाते। आई बहिनी, जब गोबरिया का झूठै फुरै लगाई त कोढ़िया आई जाई। ओ बहिनी, अरे उनके मेहररुआ गई परपंच बवाल कई कई आई हो, का तुमका लड़का दारू शराब पियत है। कहा भतारी काटो, तू पहिलवा नाई देख पाई हो कि दारू शराब पियत है, हैं? तब तो वही मलगज्जा मारियो, जवन धरे उठाए रहन तवन लियो। अब जब कुल हमरे लगे नाई रही गवा, तब हमार लड़का दारू शराब पिएला, जाओ दूसरे चली जाओ। ई तो बहिनी घर के पूत पतोहन का कौनो उतीरा ना हुए, हैं? जही का वह वाली हाल है, जहाँ एक जगह खाओ, वही पतरी छेद करो। हरिया बहिनी निकरे दे नास कटाओ कहिया, आज नया हम बतइबै। निकाह जा पकड़ाए। हरिया बहिनी ऐसे हम मरा करी त घुरचा करी त यहाँ नहीं पूछते अम्मा हो, जिंदा हो कि मरी गयो। उन्हें भतारी काटो कहिया खत्ती। आहे नहीं तुहे बदनाम करे में लागी ही ना। निकरबो दहिजरी पुतऊ के ना निकरबो घरा मइसी। अरे निकरि आओ तो कहैया पकड़ाई, निकरि आओ। अरे वहाँ भतारी काटिस का जो निकरि आवे। खाली खाए हक गई जानी सी नास कटाई बस। ई नाई सोचत कहाँ से अनाज पानी आवत है, कहाँ से हम पियलित है। अब सरकार वो चाहे कुछ ना दिए नास कटाऊ। एठो घरे में यहाँ हग्गे वाला बनवाई दीन ही कि और मरो सबे हग्गो बहिरा ना जाओ, खाओ हग्गो घरे में यहाँ। ये कोनो सब लड़िका हुए कि सूरजलाल भगवान के अंदरवा चला गए और अंजोरी माई के अंदरवा चली गई ना, तो उन्हों सब केहू लड़िका भूत बिटिया हुए और हमरे तो जय पैदा भे तय गुछल ले पैदा भे। आई हुआ इसे जीजी छोड़ो, कहाँ पठाई देबो सूर चंद्रमा पइहाँ? या कक्षा जब पढ़ाए रहा तब नाय पढ़ाई तो गबरे कछायू, अब जइहाँ मैं सूर चंद्रमा पइहाँ। अरे कहो घरा छोड़ के परदेसवा ही चला जात है, यहाँ बहुत बड़ी बात है। अब दिया बहिनी, जेका जब पढ़े मन कही ना कही, तेका तू जबरदस्ती पढ़े पवाए, और उल्टे तू हमें आई धूस दिए। अरे हमारे जीजी, हमार कवन काम है? लेकिन तो जीजी, तू से क्या बतावा, तू कैसे चनहक बात हियाँ जानी गई हो? क्या बतावा? अरे करीबों के करीबी होत है, तुम्हें नहीं पता है अबहीं। हमसे ललका बहिनी बताइन, कसम असम धराए दी ना कि जीजी केहू से बतायो ना, लेकिन तो हम तुमसे बताए थी ना बहिनी, जानी तो तू केहू से ना कहबो। अरे राम कहो जीजी, ई सब कौनो कहे वाली बात हुए? वही कहाँ से जानी? अरे उनके का नाम है, पदारथ के पतोहिया वहीं चन हम तो बिटिया हुए, वह भतारी काटी आई ही गम्मा भरिया फैलाई सी ही। देखो बहिनी, केहू से कहे वहे ना तो ललका बहिनी बाजी जइहैं। नहीं जीजी, हमार ई सब काम नाहीं है। हाँ बहिनी, जनते ही पूत पतोहिया लाई बाटी और झगड़ा लड़ाई होए लागी तो कहाँ जाबे हम कुकुर झम झम करे। लेकिन उनके पदारथ के पतोह तो हम जवन गत करब, जवन कुकुरी बिलारी ना भई होई। तब जिज्जी करत तो हइया है, ई कौनो तीरा हुए भला मनइन के। हाँ, तब बहिनी बताओ तुही अब जौन सही है बहिनी तौन बताओ, जौन गलत है तौन तुही बताओ बहिनी। लेकिन बहिनी देखे के उसका ही वही ना हो। वाला हाला मुँह से निकले दियस पसरे। अच्छा जीजी, हम जाइत हैं। तो उसका ही वही ना बहिनी, देखियो, आखिरी मरतबा बताइत है तुमसे। अरे नाही नाही जीजी, निधरक रहा हो हमसे। हैया पर जाई दियाओ, न जानी कतना बरसत है। अरे बहिनी, छोटका तो रुआका हुआका हो, पनिया के ऐसे बरसइबे करबो। अरे भौजी, हम रोकी कि तू रोकबो? तोरे ज्यादा पावर है, तू रोको पनिया। कहाँ गयू रहा अनहरिया? अरे गन्ना में तनी मोटका जिज्जी आज बहुत बौखलियान रहीन। काहे हो? अब का बताई काहे बहिनी? अरे बताइबो का भवा? रहे दो बहिनी, वह वाली हाल है, मुँह से निकरे दियस पसरे, और कहूँ मुँह से निकल गवा तो जाबो तू और से कहबो तो गाँव भर में हल्ला होई। अरे नाय नाय भौजी, तू हमरे पर तोहे विश्वास नाय है का? हम बहिनी पेटे में बात रख ली त हम केहू से नहीं नाय कही त है। अरे बहिनी, केउ कहा है कि इनका पतोहिया चन्हा बिटिया तो हुआ, अब वो गई कहिस अपने नैहरे भरे मइहाँ कि हम उनके खिया ना जाबे, उनका लड़कवा दारू शराब पियत है, हमें मारत पीटत बाटे, अब बूढ़ा हमें खाना पानी नहीं देती। अरे बहिनी, बड़ा बड़ा कुल इन्हें अकलन का लगाइस ही। अब ना आवत रही, तब जबरदस्ती सब लेकर आया है। हाँ बहिनी, हम तो नाई जानेन हो। और ये कैसे पता चला इन्हें? देखो बहिनी, कुछ केहू कहे वहे ना। अरे नाही भौजी, अरे ललका से नी, गबोधर के पतोहिया कहत रही। और बस उठिन ललका गब उनसे मोटका जिज्जी से बताइन। अब हम जात अंदरिया तो मोटका जिज्जी तेज तेज चिल्ला रही तो हम पूछे लागेन, तब बताइन ऐसे ऐसे कुल बतिया। कहिन बहिनी तोरे ऊपर हमार कसम दे, केहू से बताओ। देखो बहिनी, हमरे ऊपर कसम वसम धराए रहीन, केहू से कहे वहे ना बहिनी। अरे नाही नाही भौजी, निधरक रहा हो, केहू से नहीं ना कहे जाबे हम। हे बहिनी, हम जाइत है, वो बहुत देर होत है हमें। केहू से नहीं कहे वहे ना देखे मैं। अरे नाही नाही, निधरक रहा भौजी, ई सब काम हमार नाही है। देखा तो भैया बहिनी लोगे, अरे मेहरारून के ऊपर कब्बो विश्वास ना करियो, और तिरिया चरित्र कब्बो समझ ना पइबो तू सब है। हाँ, यही से कहित है, कहित है हमार वीडियो देखा करो, तब तू सब कुछ समझदार हो जाबो। अब वो उनसे कहिन ना बतायो, वो उन्हें उनसे बताइन, वही कहिन उनसे ना बतायो, वही आइन हमसे बताइन। अब हमरे कुछ पची, हम केहू ना केहू से कहबै। हाँ, यही लिए भैया बहिनी लोगे, वीडियो में और मजा पावे खातिर वीडियो लाइक कर दियो, चैनल सब्सक्राइब कर दियो, और हाँ, कमेंट करे तो बिल्कुल ना भुलायो। वीडियो लाइक कर दियो, चैनल सब्सक्राइब कर दियो, ताकि आवे वाला अगला वीडियो आप सब तक पहुँच जाए। अच्छा तो ठीक है भैया बहिनी लोगे, अब हम चलित है।